ई मिठइया धरी रही, का होइ गए बच्ची हुआँ? बड़की भौजी, हम तोका 100 बार समझाएन कि हमसे ई सब ना पूछा करा। घर मा कौनो चीज रहे त केहू खाए ना का? जब देखा जब हमरे पीछे पड़ी रहत हू, निकुई मिठइया, खरबकी मिठइया। ए बहिनी, केहू के शौक नाय लाग है तोहसे पूछे के। बात ई है कि दुलहिनिया आए तो काव खाए ले। वोका अम्मा कहे रही कि अलगे धरे रहू, दुलहिनी के दिहू, पहली पहली बार आवत है तो कुछ तो होए का चाही ना, ढंग के सामने देखावे का। आखिरकार बदियम जनबे करिहें कि घर मा गुड़े के अलावा पतोहन का मिठाई नाय मिलते। तोन्हन के बोली हमका फारी खात है, सही बतावत ही। कब तोहरे सबके हाथ पकड़ेन, कब तोहरे सबका रोक लगाएन? हाँ, नहीं तो। अरे, कौनो चीज होत है, जवन नात रिश्तेदार के ताय राखी रहत है, इमरजेंसी में कोई आ जाए, का दई देबे ओका? हैं? लेकिन तोहरे सब हर बात का ताना मेहना बनाया। अरे, हमरो फंद काटत है, आवत ही हमार पतोह। हाँ, कम से कम उ हमार दुख तकलीफ तो समझे। यही दिन के इंतजार अम्मा हमहू का है, कब हमार छोटकी भौजी आवे और कब हम सब सुख के दिन काटी। हाँ, नहीं तो इतना ये बरी बुतान ही दोनों जनी, का बतावे, हर चीज के टोक लगावत रहत ही। ए अम्मा, हमरे सब ना मरी जात ही, कह कह के अघाई गए ही, केतनो कह दी, लेकिन ओका एहसान ना है। उ तो समय बताए कि के केतना करत केकरे लिए, कौनो बात ही नाहीं ना। आज तालुक तो अबहीं यहाँ रिश्तवा कि आजे खतम किहे देत यहाँ। और ज्यादा कुछ केहू पूछिस ना है। तू दोनों जनी हमार सबके मुँह सिए यहाँ, तनिको बोले ना देतू कि बोल दी। यह पूछेन कि मिठइया धइ के आए रहने, के लइगा, के खाए लेस, वही पर बच्ची रिसियाई गई। तनी तनी बात पे इनहू का सिखावा ना, आन के घरे जाए का है। उनका अकिल ना बतावा, वह सब सीखे यहाँ। खाई ले आएंगे बिटिया बटारो ही। आवे दे, मंगाई देब अब्बे लड़कन से दूसर। अरे मंगाई देबू तो का करे कहे रहू कि सिरजे रहू? हमरे सबका काहे पागल बनावत हो? तब खाए दे, हम सब काहे केहू का हाथ पकड़ी? कौन हमरे भतारे कमाही है? जब देखा अम्मा, जब ये सब तपी रहा थी। हाँ, नहीं तो आ जइहें भौजी हमार, आज होइ जाए मामला खतम। हाँ, सब हमहू तुहू, छोटके भैया भौजी एक बद रहा जाए, अपना रहिए दोनों बन रोजिनी। कोई ना मरा जात है, तोहरे सबके साथे रहे का। मर्जी बाँटि दियो, मर्जी एक मिल होई के एक गुट बनाए के तू सब रहो एक गुट। हमरे सबका तो आदत पड़ गया है करे खाए का। झंखे ऊ जे बैठे बैठे पाने का नस काटत हुए। अच्छा, अब तोहरे सब दुलहिन के आवे का तैयारी करत जाबू या पहिले झगड़ा करत जाबू? ना, ना, हम सब काहे के झगड़ा करब? जा बड़की जीजी, थरिया ले आवा, दुलहिनी आवन वाली होए। ए अम्मा, खुशी मनाओ, झगड़ा करे के जरूरत ही ना है। इन्हन के आदत ये हमका तुका खुश ना देख पउती। जैसे देखा थी खुश, तैसे कुछ न कुछ उखनू बोआई दिए थी। तो हम्मे तुहें खुशी मनावे के जरूरत ही है, इन्हन के बाती में ना आवे का। हमार तोहार दुख कटे वाला है। जे जैसे करत है, वैसे जानत है। सही कही दखिनहा तू, है नहीं तो ई काम अपना दोनों जनी करत ही, तनी हंसत बोलत देखिए तो झगड़ा खोद के बैठ जाइए और दूसरे के कहत ही। अरे बहिनी, अब तो खुश रहा हमरे सबसे, घंटा 2 घंटा का दुख हो रहा तोहार सबके। हम सब तो हमेशा ही खुश रही थी, दुखी तो तू सब हा हमसे। ले हम ले आएन। ए बड़की जीजी, कुछ यादो कैला गावे का ना, ये सबे कहिए कि इनके दुयनी के दुख पड़ेगा है, हमार पतोह आवती है, ये लिए गाय बजाए दिहु, जवन अबे तक हमार तोहार काम रहा कई दे, आगे ये दुई जनी जाने। वो तो जितना खुशी है उतना जियरे जानत है तोहार। हम सब काहे खुश होबे, खुश हुआ तू दुई जनी, बैठे बैठे खाए का मिले। अब मिलबे करे, तोहार काहे छाती फाटती है, तू दुई जनी काहे मरी जाती है। ए अम्मा, केहू नाय परेशान है, हमरे सब तो छुट्टी न पाउबे खुशी से ही। संभार के हमार बच्चा, संभार के आगे आगे चला। ए अम्मा, भौजी तो जैसे चांद देखात ही। हाँ, निक सुंदर तो हइये हैं, का इनके सबकी तरह थूहा ऐसी हैं। का मुँहा ताकत हू, आवा आरती आरती करे खोए कैला, ना जैसे दुअरवा से उतार लाइन, वैसे घर में ले जाके बैठाए देब। गावत जा बहिनी। सुंदर भाभी पाँव धीरे से रख रखना सुंदर भाभी, पाँव धीरे से रखना। सुंदर दुलहिनी पाँव धीरे से रखना, सुंदर दुलहिनी पाँव धीरे से रखना। सामने तुम्हारे ससुर खड़े हैं, सामने तुम्हारे ससुर खड़े हैं, उनकी भी लाज रखना ओ भाभी रानी, धीरे से पाँव रखना ओ भाभी रानी। सामने तुम्हारे जेठा खड़े हैं, सामने तुम्हारे जेठा खड़े हैं, उनकी भी लाज रखना ओ भाभी रानी, धीरे से पाँव रखना ओ भाभी रानी। उतरि आवा ए दुलहिनी अब का लजानियो, उतरि आवा ए दुलहिनी अब का लजानियो। पहिले तो कहियो जाबे ससुर घरे, पहिले तो कहियो जाबे ससुर घर, जब आयो ससुरवा तो काहे लजानियो, उतरि आवा ए दुलहिनी काहे लजानियो। उतरि आवा ए दुलहिनी अब का लजानियो, उतरि आवा ए दुलहिनी अब का लजानियो। आरती ले दुलहिनी आरती ले, आरती सगुन शुभ। अब बाबा धेरिया जे परली सजन घर, अब बाबा सोवो सुख नींद। हाँ, ई गौनई सही रही। नए नए चार के गात, खैर, नई नई बिटिया हैं तो नए नए चार के गवे करे हैं। चला लई चला बड़का घरे में बैठावा दुलहिन का। आराम करा दुलहिन तू, लाई कुछ खाए पिए का, आराम करा। अम्मा बच्ची बैठी हैं, बतला। हाँ, पहले चाय नाश्ता लाओ, कुछ करवाओ, खिलाओ पिलाओ। चाय नाश्ता बाद में लायो, रसियाउर और दही ले आवा, पहले इनका खवावा, जौन दुलहिन इनका खवावा जात है। ये रसियाउर क्या होता है माँ जी? वो मीठा ना, गुड़ डाल के, चावल डाल के मीठा भात बनत है दुलहिन, वही होत है रसियाउर। और उ सगुन होत है रसियाउर और दही, ओका खाए जात है। अरे छी छी, गुड़ की चीज खाऊंगी मैं? काली पड़ जाऊंगी मैं, गुड़ छूती तक नहीं हूँ। है नहीं तो सगुन हो या फगुन हो, मुझे नहीं खाना। बड़की जिज्जी, थोड़ा सा चाय पकौड़ी ला दो मेरे लिए, वही खा लूंगी नाश्ते में। अरे हमार भौजी नमकीन नमकीन चीज ज्यादा खइहैं, चला हमरो पटे, हमहू का चटर पटर बहुत पसंद है। लेकिन दुलहिन उ जरूरी होत है खाब। देखो अम्मा जी, जो होता होगा होता होगा, इतना देर मैंने बहुत रीत रिवाज निभा लिया आपकी, अब मेरे बस की नहीं है। मैं अपने मन के कपड़े पहनूंगी, मैं अपने मन का रहूंगी, मैं अपने ससुराल नैहर में जैसी रहती थी वैसे रहूंगी। ठीक है, ले आवत है चाह पकौड़ी, पकौड़िया बनावे पर थोड़ा इंतजार कर लिहू। अरे ओ जिठानी जी, इंतजार तो मैं कर लूंगी, लेकिन बहुत ज्यादा समय मत करना कि लुसरे लुसरे बनाती ही रहो। ना ना, जल्दी न करबे। ठीक है दुलहिन, आराम करा, आवत ही अब्बे हम। अब तुम क्या यहाँ बैठी हो, तुम भी जाओ, तब मेरा बेड खाली हो तो लेटूंगी मैं थोड़ा देर। जाइत है भौजी हम। सारी चुड़ैलें चली गईं। लाओ अब मैं अपने राजा जी को फोन करके बुलाती हूँ और हम दोनों बढ़िया रोमांस से चाय और पकौड़ी खाएंगे। हेलो, अरे जान, यहाँ आ जाओ बेडरूम में, मैं तुम्हारा इंतजार कर रही हूँ। क्या कह रहे हो? रात में ही आओगे? ऐसा कुछ नहीं है, मैं चाय नहीं पीऊंगी जब तक तुम नहीं आओगे। आओ दोनों चाय पीते हैं। और सुनो, देखो, अगर तुम्हारी माँ कोई इशू बना रही हो ना, तो मुझे बिल्कुल पसंद नहीं है तुम्हारी माँ ना तुम्हारी बहन। उसको उधर ही रख दो, ईसू को। बोला था पता नहीं वो रसियाउर और क्या दही खाना, मैंने तो नहीं खाया, मेरे को तो बिल्कुल पसंद नहीं है। हाँ, नहीं तो मैंने बोल दिया तेरी भाभी को कि पकौड़ी बना कर लाएगी चाय। अच्छा जल्दी आओ। क्या करें, मीठा खाना सही था। भाई देखो, मेरे बस की नहीं है तुम्हारे घर के रीति रिवाज निभाना। हे डार्लिंग, अब फोन रख द्या, आइ गएन हम। रख देन हो, रख देन, आओ बैठा तनी। देखा तोरे भौजाइन से हम मंगाए ही चाह पकौड़ी, तो हाँ, नहीं तो फिर अब दोनों जने खावा जाए। और बतावा, आपका हमार घर कैसे लगा जान? घर दुआर तो सब बहुतै अच्छा है, लेकिन तोहरे घर के मनई ना बहुत बेकार हैं। एक काम करो, तू पहिले कपड़ा उतारि आओ, तब सुख से बैठो। हाँ, हाँ, वही हम भी सोच रहे थे। एक बात नाय समझ में आवत है, मेहरारू तो हमार मॉडर्न है, आ हम मोहाबो बहुत करी थी, काहे से सुंदर बहुत है। हमरे मूड़े में चार ठू बारौ नाय न, हम मेहरारू के विरोध कैसे कर पइबे? यह सोचत ही कि कैसे निभे। अम्मा और बहिनी हमार बिल्कुल रीते रिवाज सिखावे मा। भौजी हरे तो खैर ज्यादा ना उहई हैं, काहे से भौजी हरे खुदे परेशान हैं इनसे दोनों जनी से। तो अगर हम माई के बहिन के साथ दियब तो मेहरारू से हाथ धोए बैठब, और मेहरारू के साथ दियब तो परिवार से। एक काम जरूर कर सकी थी कि हम रुपया खूब कमाई थी और हमार माई हम्मे डरा थी, तो हम अपने मेहरारू के साथ दे सकी थी। जैसे माई कुछ बोलिहैं, घोड़क दियब, बस सही होइ जइहैं। हाँ, कुछ तो निकारे के परे। अब एक बात बताई, आपन मेहरारू तो हम दूर ना कइ सकित अपने आप से। डार्लिंग, देखो मैं कैसी लग रही हूँ न्यू गाउन में। एकदम गुड़िया लागत है, डॉल जैसे। हाँ, नहीं तो, तोहार सुंदरता देख के तो हम बिक गएन हैं। लेकिन एक बात यह है, शायद अम्मा अलाउड न करें आपका ई ड्रेस पहिरे का। आप साड़ी वाड़ी ना लाए हैं? वो बुढ़िया क्या अलाउड करेगी, जब मेरे पति को नहीं ऐतराज है तो उनके लाउड अलाउड से क्या मतलब है मेरे को? है नहीं तो, जिसमें मैं सुंदर दिखूंगी, मेरा जिस्म सुंदर दिखेगा, वो पहनूंगी ना मैं अपने पति को खुश करने के लिए। हाँ, हाँ, तू पहिरो, जौन तोहार जीव मा होए तवन पहिरो, जवन साड़ी वाड़ी लाए हो तो साड़ी पहिरो, और ना लाए हो तो जींस टॉप, जवन जवन तोहार इच्छा करे पहिरो। जब तू हमरे राज मा दुखी रहबू तो बेकारे है ना। अब एक बात तुहें अच्छे से बताए देत ही, तुहका अपने बेड से उतरे के जरूरत नाई ना, तू अपने बेड पर रहू और यहीं तुहका खाना पानी सब जनी लाए लाए देइहैं और अपन प्यार से सोई रहू। यहीं कमरा मा अटैच्ड लैटरिन बाथरूम बनवाए दिए, यहीं मा अपन लैटरिन बाथरूम जाऊ और नहाऊ धोऊ, सजी धजी गुड़िया के तिना बैठी रहू। यह चाही थी कि हमरे जीते जी तू सारा सुख करा। आखिर पति के धर्म का होत है? एक पत्नी का हर तरह के सुख दियब ना। अब अगर ये सब कुछ काम करे का कहीं हमसे तब? तू निकर के जाबे न करू घर में से, ओकरे बाद तो हम देख लेब के काव कहत है। केहू कुछ बोलत है, तुका कुछ बोले के जरूरत ना, आराम से पौड़ी रहा, बैठी रहा, सजी धजी रहा, खा पिया मस्त रहा। यानी हम तोहरे कपारे पर बैठ के मूतब, है ना, मतलब मूड़े पर। कौनो बात ना, ना तरह प्यार दे के लिए पति देव जी, thank you. अब तो हमार जीवन जौन है रानी महारानी वाला होइगा। हमार माई फालतुए परेशानी रही कि हुआँ जाबू, ई करे सिखला, ऊ करे सिखला। भगवान न करे मर्द मिल जाए मेहरा ऐसे मोहाए वाला, तब तो गुजारा होइन जात है हर बिटिया का। काहे, सही कहत ही ना? तोहरे लिए तो हम कौनो हद तक जा सकी थी, ये तो अपने घरे वाले हैं, हम दुनिया से लड़ सकी थी तोहरे सुख के लिए। ये तो इनके सबके का बुदात है, ये सब हमार माई बाप हैं। भाभी, हे भगवान, ई तू का पहिर के बैठी है? आज तोहार मुँह दिखाई का रसम है। हाय राम, अबे अम्मा देखिहैं तो रिसियाबो करिहैं, जा साड़ी वाड़ी पहिर ला। दुलहिन, अरे दुलहिन, तू लहंगा वहंगा काहे उतारि दिहु? अबे हम सब बताई तब उतरतू, गठबंधन होत है। ऐसे तू अब यह ड्रेस में काहे आइ गऊ बच्चा हमार? अबहीं मुँह दिखाई का रसम। कसम है, गाँव के मेहररुए आवत ही। ई का हुआ माई? जवन वकै जीव कहे तवन पहिरे, 4 किलो के बोरा कस लहंगा पहिरे, 10 किलो के बैठी रही, थक गए रही, हैं? ई कवन बात याटे? मुँह देखाई हुए, अब ना देखाई होई कौनो, ना होए कौनो गठबंधन सठबंधन। हमरे मेहरारू के थकान लाग गया है, हम दोनों परानी जाइत है सोवे, फालतू का बकवास बंद कइ द्या। ई सब रसम हम सब ना निभाए पउबे। लेकिन बेटवा, रीत रिवाज तो निभवाइन का परत है। अब गाँव के मेहररुए आए के बैठी हैं, हम तो आए रहन दुलहिन के तनी मेकअप कराए के लेके जाए देखावे खातिर। अब ये लहंगा वहंगा मेकअप वेकअप सब उतार दी, अब कवन मेर हम लेके जाई दादा? आए नहीं तो। ए अम्मा, का छोटकी भौजी अब ई सब पहिरी हैं? ई तो छोटके भैया हमरे सबका कटा पिटा नाई पहिरे देत रहे, छुआट कपड़ा, बाजू आजू छुआटी रहत रही तो रिसात रहे। अब भौजी का कैसे पहिरई हैं? और गौना वाले काव कहिए मोरी माई, हम तो समझिन नाय पावत ही। गोठला बच्ची, लइके चला दुलहिन का। अरे, ई तो दुलहिनिया कपड़वा पड़वा उतार दिस। ए बच्चा, काहे उतार दिउ कपड़ा पड़ा? अया मोरी माई, परी भवानी का। जवन हमरे सब 10 साल में न कह पाएन, उ 10 मिनट के अंदर बदल गया। जानो परिवर्तन होए वाला है घर में। हाँ, नहीं तो। चला अम्मा, दुलहिन ले चला, मेहररुए सब बैठी हैं। ए जी, इन लोगों को भगा रहे हो, यहाँ से रूम से अलग कर रहे हो और मुझे लेकर लेट रहे हो कि नहीं लेट रहे हो? हैं? नहीं तो मैं अगर बोलूंगी ना तो इन सबको गाली देकर भगाऊंगी, धक्के मार के निकालूंगी। इन पागलों को निकाल दो कमरे से, मैं इतना ही चाहती हूँ तुमसे। हाँ, नहीं तो जिंदगी खराब करने को आ गई हैं। नई नई मैरिज लाइफ मेरी लेकर अपने पति को सो भी नहीं सकती हूँ। आके भूसा जैसी भर गई है इस घर में। इन्हें देख के गंवारों को मुझे नफरत होती है। ए अम्मा, ई का तमाशा लगाए हो? का चाहती है, हमार मेहरारू घर में ना रहे? सुख से हम अपने मेहरारू के साथे न बैठी रही? का बार बार भीतर में हलियावत हू? हमें ना निभावे का तोहार रीत रिवाज कौनो, हमें ना चले के तोहरे हिसाब से। हम, हमार मेहरारू जैसे मर्जी वैसे रहे। हमरे मेहरारू के जवन मन कहे तवन कपड़ा पहिरे, लत्ता पहिरे, नंगी रहे, चाहे जैसे रहे, तुहका मुँह खोले का जरूरत नाय न। और रही बात हमका, हमरे मेहरारू का, यही कमरा में खाब पानी, चाह नाश्ता चाही, तब तो मिल में रहब, और नाहीं हम आज अलगाब। हमरे बस के नाय ना कि हम अपने मेहरारू के अपमान करवाइबे तोहरे जैसे गंवार लोगन से, समझे? होश में रहत जायु सब जनी, हमरे साथे तीन पाँच करे के जरूरत नाय ना। हमार मेहरारू हमार याय, हमार कमाही ओकर याय, हम ओका प्यार करी थी। दहिजरू के पूत नहीं के, उछिंदी कटऊ, आज मेहरारू वाला भा हा। वह मेहरारू नाय रही, जेकरे मेहररुअन के ऊपर मुँहा पत्थरीवा उठाए के फेंकत रहा, आधी रात के हम ई खाबे, हम ऊ खाबे करत रहा है। आज नई नई मेहरारू वाली भा हा, नई आँखी काजर दे हा, उछिंदी कटऊ नहीं के। हमार मेहरारू ई न करे, हमार मेहरारू ऊ न करे, हमार मेहरारू जवन पाए तवन पहिरे। अरे तोहार मेहरारू कपारे चढ़ के मूते बस, और तोहार दुर्गति करे, हमरे सबसे मतलब नाय ना। और रही बात, अपने अबे तक दूनो पतोहन का बहुत दुख देहन तोहरे जाती कि छोटके बेटवा के ताई ई बनाए दा, छोटके बेटवा के ताई वो बनाए दा, ई कई दा, वो कई दा। उनके मेहररुआ आए, बड़ी उम्मीद से हम माई बिटिया जियत रहे कि ये सब जवाब देथी, एकई आए तो हमार सुने, हमरे मन के करे। आज हमार आँखी खोल देहा कि तू मेहरा के मेहरे पैदा होइ गया। ऐसे तोहार बाप मेहरा रहा, ऐसे तू मेहरा रहा, मेहरा मर्द कहूँ के। वह मेहरारू ना रही, उनके मर्दे ना कमात रहे, वह कम नीक सुंदर या रही, वह ना नंगी घुमा सकत रहे। तुहें एस जाने होइत तो हम अपने पतोहन का कुछ कहबे न करित। आज हमार करेजा फाटि गा, आज हमार उम्मीद टूटि गए। हाँ, नहीं तो चला हियाँ से गोठला। बड़का हो, तुहूँ जा, आज से तुहू का आजाद केहेन, और दखिनहा तुहू जा, हमरे केहू नाय बाय। तोहार सबके मन कहे तो मिले साझे में रहू, तोहार सबके मन कहे तो अलगे रहू, लेकिन हम इनके साथे ना रहबे। हम एक रोटी बनाए के खाए लेब। कौनो मेर अपने बिटिया के बियाह कइके विदा कइ देब, लेकिन एकरे मेहरा के साथे ना रहब। यस मेहरा ना जाने रहेन कि यस मेहरा मर्द निकरि जाए हमार बेटवा, मेहरारू अउतै बदलि जाए। काली तक ये माई के बेटवा रहे, आज ये जोरू के गुलाम। इनके मेहरारू के जीव कहे तो निकरे कमरा से, नाय न निकरे। तो केके मेहरारू फालतू अहाँ, जवन तुहें बनई बनई खवइहैं पेला दूनो परानी का। तू केके खर्चा चलावत हा भाई? कमात हा तू अपने खातिर से कमात हा, मेहरारू तोहार सुंदर आए बा, तोहरे खातिर आए बा, है नहीं तो। और हम तुहें यहाँ बताइ देत ही कि जात ही गाँव के मेहरुअन से कहि देब हमार पतुआ कौनो रसम रिवाज ना निभाए, कौनो बात ना, थोड़े हमार बेइज्जती न त होए। जवन दुनिया कहि आए रहन, वह दुनिया तो हम्मे कहे, लेकिन एकरे बाद तू आपन भूत भविष्य जाने रहा बेटा। हम महतारी यही जात ही, चलत जाहो, इनके कमरा खाली करा। और यह कमरा के अलावा तोहार कुछ ना, यही में हग्या मूत्या बनाया खाया सब कुछ। घर तोहरे बाप का बनवावा है, नामे हमरे है, ठीक है ना? महीना दुइ महीना ले रहि ल्या, अपने नोट से अपने घर का इंतजाम कइ ल्या, चलत जा। हाँ, हाँ, जा, केका रुआब देखावत यहा? के तोहका डेरान है एतना? धमकी जवन देत यहा, रहि लेबे अलगे, नौकर चाकर लगाए लेब, घरव अलग लिए भर के कमाए के धरे, अलगे रहि लेब। हमार मेहरारू न काम करे, हम बेशक करबे, हम करबे। जा, जा, तोहरे सबका हम कौनो रीत रिवाज नाय माने, तोहका अपन पलवार नाय माने ही, और तू सब हमरे बीच में अब टांग अड़ावे आयु ना। अब हम दुई परानी सुख से रहा चाही थी। इका लास्ट बार बतावत ही। तोहरे साथे रहे लायक हइयो नाय है। चला, आज तक अपने दूनो भौजाइन का बहुत दुश्मन समझत रहन, लेकिन हम अब आज समझेन कि हमार भौजाइन बहुत अच्छी हैं, और एकर परिणाम तू भुगतब्या। ए गुठली, ज्यादा अकिल ना बताए ना, मारब कंटाप, गिर परबू झौरी आए के यहीं। समझ में आए कि ना? चल दे यहाँ से, छोट यऊ छोट कस रहू। मेहरारू कपारे पे चढ़ाए हैं भैया, देखत जा, हियाँ तक तो परिवार साथे रहा, परिवार का धक्का मार के निकारत हैं, कौनो बात ही नहीं है। अब आगे देखिए इनके जिंदगी में कितनी रोशनी रहती, भाग एक है, भाग दुई आपका कल देखे का मिले, मेहरारू का कपारे पे चढ़ावे का परिणाम। हम सब चलत ही, कौनो मेर आपन गुजारा करब, कौनो दिक्कत ही नाई ना। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करिए। परी भवानी का, हियाँ तो सब उलट फेर होए गए, हैं? नहीं तो काव काव सपना सजाई, काव काव होएगा। चला कौनो बात नहीं ना, कमेंट कइ दे जाए। अगवा तो जब झेलक तैयार हो, इसका झेली ले। मेहरा मर्दन का कमी ना आए ना यह दुनिया में। ए बहिनी, मेहरारू न हीरा आइ गए, हमरे सब जैसे मेहरारू ना आए रहन। चला कौनो बात ना, ओका करम किस्मतिया। आप सब बताइए कैसा लगा।